तोरी माँ। ऐसा कैसे ये लड़ता है तू? ये लड़का अपने घर में जाए गुंडा बना। गुंडा बना। ये कैसे लड़ता है? ये ना लड़ बे। लड़ गया तो का हो, हाँ? कैसे लड़ गया? तोहरा आँख ना है ना, तू ना देख। हमारा आँख हम तो सीधा जात रहे। तू अरे माई हो, अरे बाबू, अरे दादा रे दादा, अरे बप्पा, अरे माई हो, अरे बप्पा हो। कौन आई पिहकत है? अरे ए पप्पा। का है रे? अरे बापा, पिरात है। का पिरात है? तू एगो गलगलात यहाँ कुछ बोलबो करबू? पिरात है बापा। अरे का पिरात है, कुछ बतउबे? गोहिया। गोहिया, गोहिया कहाँ भया है? ई तरह तरह है। अरे जौन पूछी बतावा महारानी, नहीं हम का भा? का भा रे? पिरात है, पिरात है करत है, कहाँ, कहाँ है, कहाँ पिरात है, कुछ बतौती नहीं ना। अब मान ला कतौ अंदरूनी पिरात हो, तोहका बताए दे। तू शर्म लिहाज यहाँ तोहरे। अच्छा, ले जा, ले जा, दवाई कराओ, तोरे शर्म लिहाज यहाँ है तो जा, जा। हाँ, हाँ। हाँ, हाँ, है रे। हमें गाँव में तुहारन तो परेशान नहीं। आया है, बैठ जाए, ढील कर देंगे बा। माई, माई, ये चिल्ला रहा भाई, दिल दुख हमारा तोरे। अरे, ओ गोरवा कचाई जाओ। भाई, नौटंकी भाई है ना, हम सब जानता है। तोका घर में काम न करे पड़े, माई दादा चिल्लात है। भाग घर में काम कर। चल। इज्जत से खाना बना लो ना, काटा तो। बहाना दुनिया भर का इनका चाहिए। लीन ले, हाँ। मराई एक कौन दिन है तो हाँ, साला पूरे गाँव भर में से कुकुर हो गया। जौन के घर होता लीला का। एक हम सबे है, सबेरे सबे की चाय तक नहीं मिली है। का करी जीजा? ये लग्गी दीवाना हमको बुलाए ले, कहे चाय पी ले, परेठा खाए ले, करी का? परेठा खाबे करबा सारे। लेकिन तोहार बहिन यहाँ खूब लाइक गोहिया, अरे माई, अरे दादा, उनका काम करे के दिन चाहिए। बस। गोहिया भा का दीदी के? हाँ, हाँ, निकलवाई देबे का तू? नाही, जब उन्हें पाती पीस के लगा दे, ठीक हो जाए। ये सारा तू के पढ़ा वैसे, वो आई गया हमारे छाती पर रहना चाहिए। चला। चुप रहा। बस, सारा कौनो काम तो आ नहीं है, दुआरे, दुआरे घूमा बस। यहाँ का गाय बछिया ले आए, ले आए, बांध दे हमरे को काल। वो आपा आधा सुधार ला बता देते हैं। का करी जीजा, का अपना गाय देखा जीजा। कहो झलवा। अरे हमहू जीजे लागी। का जीजा लागे का तोका अपन दीदी दे का जो जीजा तोका कहिया? अहो, तोरा शर्म लिहाज नहीं रह गया का, का बोला था तू? का बोल गया तोका जहर लागत है हो? का भाई, जीजा बन जाबा का, बड़ा लंबरदार भा तू? का हम मनई न वही का? मनई है तो देखे है, ओकर जीजा है, बस बता देते हैं। हमरे में कोनो कमी है का तू? कमी है तो हम निपोर दिन होय। निपोरे से ना हुए। समझ गया कि नहीं तू? हाँ, महीना दे तोरे हम। या, हे जीजा कहे वाले फोने में फोन कर रहा है, तू अपने कहे का जरूरत है, समझे नहीं? हाँ, हेलो, तो हाँ जीजा, तक में गाय बांधता है यार, हम हाँ, हाँ। उठा, उठा भी हाँ, ये है। अब एक स्विच ऑफ हो गया है, अब आज के बाद तोका बता दे, हाँ। कहा दिन हमारे सारे का कहा ना कि सारा तो आया था ना, तो फिर जान ला खबरिया दे तू। तोका बता देते, होश में रह तू। सवेरे दिमाग खराब है। आए हैं हम पे। हलकुआवे नहीं, तू ऐसे बोलता है यार। एक दाई कहीं देता तो का हो जाते? कहाँ कह दे? तोहन कह दे। कहाँ कह दे? ऐसे कह दे। आवा जीजा, हट जा, छोड़, हट। अरे जीजा, छोड़, नहीं, चला, नहीं, आवा। नहीं। ना चुप ले। बाहर, बाहर, अरे, बाहर, बाहर, बाहर। ना चुप कर, कह दे। तोहरे चक्कर में आ सारे गाँव भर जौन है, बेहतर कहा था। का करी न कहिया तू गाँव में गाँव भर सारे जीजा बनवा के उनका का सारे का बात नहीं बोल देते ना। तो हाँ, अबे माई, अबे गार्जियन होती है। हेलो। तू सुधर जा कि ना सुधर जा, पहले बता हमका। ये ए, जीजा, हाँ, जीजा, दिमाग खराब कर दिया। सारे। बना रे खाना पीना कुछ। पिरात है, निकल गई। अरे, वही पर से हम तो है। तो जान लो तू। चुप रहा जी। अब का पिरात? अरे, अच्छा, तू खा लो, अच्छा ही। चुप रहा जी, चुप रहा। बहाना बताओ, बंद कर दे। बंद कर मुँह। जिन मारा। मारे हुई मुँह पर भाई। अरे कुकुर की नहीं तो बैठ जाइए, लइके जौन अनुमान होत है। तू सारे ला, दपहिया दिखा दे भैया, 5 दिन तो रे हम। बता दे, तो हमारा जाने रहता है, जब ही जा, जा लिखवा ली ना, तो हमरो नाम झगड़ा नहीं चल कहिया। अरे एकदम जिया हमारा नरक कर दे है। ये बस। अब देखे नहीं भैया, गलती। ऐसे नहीं देखा तू। अरे अब गलती होई भाई। दिमाग उमाग खराब है ना तो। हाँ भैया, घरे में जान ला एकदम नरक तो कर दे। घरे में लड़ाई बात नहीं कैसे हो? अरे, हाँ, कैसे? बहरे लड़बे तू, बहरे लड़बे तू। कैसे कॉलर पकड़? बहरे लड़बे तू। तू कैसे कॉलर तू कैसे ये तू कैसे कॉलर? तू ये कैसे लड़ता? तू ये मार। ऐसे कैसे ये लड़ता है तू? ये लड़ता। अपने घर में जाए गुंडा बना। गुंडा बना। ये कैसे लड़ता है? ये ना लड़बे। लड़ जान का हो, हाँ? कैसे लड़बे? तोहरा आँख है ना, तू ना देख। हमरा आँख है, हम तो सीधा जात रहे। तू बना बना। की आवत है का? बरबरात तू आ। बरबरात है का? हम बरबरात। तो कर है बरबरात। ए, ए, होश में हो जा। अरे, ए, ए, का है तू? अरे, रुक जा, तू और जा पहले। अरे, का भाई होता है? छोड़, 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 का है? छोड़, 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 छोड़। अब अरे यार, अरे, सारा वाला उतार फेंक दे। पहले हम और छोड़ दे। का है? जान ले। रुक जा, रुक जा। का भवा? जा रहा घरे गुंडई के निकाल के हमरे ऊपर दिखावा था। तो का बाटे, एके देखावा था रे? आवत रहा, काहे के लड़ गया? का तो भैया गलती हो गई, नहीं देखे। लड़ काहे गया? कालर पकड़ा था, लड़ काहे गया? इतना रास्ता है। अच्छा, चला, लड़ गया। इतना रास्ता है, दिखा नहीं है। चला, ठीक है, ठीक है। अरे, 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 अपन काम कर। तू जा, जा भैया, जा। पगला गया है साला, जौनिन मुँह चला, वही मुँह लड़ाई झगड़ा इनके मची रहा। कैसा लगा मेरा मजाक? अरे तो पहले निकल जाए। एकदम आराम भाई, तो का मलियावत की हाथ चिकना जा। घरे में आए, पीका लंगिया रे माई, अरे दादा, हमार हियाँ पिराता, हुआँ पिराता, पिरा बंद हो गया। हैं? बंद हो गया कि नहीं? जगह, ई जगह, बहुत नवाब के खोदा बनते ना तू। ई जगह पता लगते है, तबाह गुलशन करते हैं। वो हमका जबान दिमाग का भी खराब कर रहा है, बता देता है। अरे, ई जगह, अबे, एक लाख करो है। अरे, और हाथ रख दिया तोहरे हम। इनका ई जगह दिखात नहीं है, भाई, को ये पर पिराता है। हाँ, ये को ये नहीं पिरात, ये भाई, बड़ा से चिकना किया है। भैया। हट जा, सारे मारा था। अब भाई, सारे मार इनका, मार दीजिए। मार दीजिए, मार। मार, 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 मार। आज घरे में रहने कोई तो बहनी घर। भाग, भाग हमारे घर। ना जा भाई। भाग हमारे ना जा भाई। तोरे बाप के सारे। तोरे बाप के। हाँ, हमारे बाप को भैया। कहाँ से, कहाँ से तोरे बाप के, हाँ? कहाँ है तू? अरे, सारे, सारे। मार। अरे तुम, बेटा समझा रहा तू। ए! अरे तुम, अरे भाग, भाग, दीदी। चल खेत के मारी, चल। चल। एक तो चारों कैती से झगड़ा, झगड़ा। हेलो। कहाँ एकल है तू टहरत है? कहाँ एकल है टहरत है, बांधा जात है यार, और ये का? बता, ये बतावा कि तोहार लौंडी का होई के बात है? अरे लौंडी से तो हमार जीव उब गया, या है जौनी मुँह देखा वही मुँह चारों कैसी बबुर कहे कहाँ झगड़ा, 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 झगड़ा। तोहार लौंडा या जीव उबिया गया, हमार कहे जीव उबिया गया। का हो? काल एक बात यह है, काल की बात भा है, सुने में कि नहीं यार? अरे नहीं सुने यार, बतउबे तब तो सुनबे। एक ही कटहर दिन तुरंते जी जाता है। और आज जात रहे तो हम गाय उनका गाड़त रहे, हम कहे, "यार, असो, सही नहीं जीजा कह दे हमहू का," तो हमसे झगड़ा करे लागे हैं। का, का? जीजा कहे पे आप हम ना होब। अरे यार, तनी के उमर का ख्याल करा करा यार तू। उल्टा सीधा ना बोला कर हमसे। नहीं, अपने लौंडा समझाए ले, अगर कटहरे देब जीजा कहा तो हम कटहरे ओका सारे का एक आध डाला लाइ गिरवाई दी। रोज कहवा करे, रोज कटहर देवा करे, आ तू खा, घर अब है, तोहरे अम्मा खाए, तकलीफो न हो, गैस बने अम्मा ने उनका बताए दे है, और दोबारा हम कहीं आवे के नहीं चाहिए। तो हम कहीं तो हम कहीं जीजा कहा, अरे, ये तो मारी।